हाँ बच्ची, केउ है का? हाँ बच्ची। हाँ मलकिन। केउ है का? अरे भैया, कुछ बाबा का? मतलब तोका देखाते ना आया है। आवा, हम दूर कइ देब परेशानी। अरे दइ दे बाबा कुछ। अरे जवन कुछ हो मलकिन, उहे दइ दे। खेतवा दइ दे। घरन दइ दे आधा बीघा मलकिन। तो गेहूं चावल तो होए। रहे, बिना कमाने बताओ तो ही मजूरी के है ये। खाना ना खातू का मलकिन? आज कति दिन से बुखार है, सब करके पता दवाई से निकलती है। तो माने कुछ देबू ना का? अरे दुआरे बाबा आए, हाँ, कुछ दइ दे, खाली हाथ ना लौटावे के चाही। काम करे, खटिये दइ दे, हमका लेटे के काम आए बाबा के। जान ले बस, हम बता दिए। ये तो हमार दिमाग ऐसे खराब। छेड़िया के के आई? गाँव के आटे। छेड़िए दइ दे की? क्या? तो दइ दे तो खाओ का? बेटा से खाओ का ही? छेड़िए खा तू? उन्हीं के तो बेच बिकिन के लगा इतना अनाज पानी। अरे मलकिन, दे कुछ दान दक्षिणा दइ दे। पवनौती में का जाई? नहीं तो पानी है हमारे सबके, या उन लोग खेत बाड़ी है, वो सबे तो कहाँ तुम करते हो? आए मलकिन, साधु संत का घरे से ना लौटावे के चाही। उपाय जिंदा रहन तो बस। ये तो हमरे आए कुछ तो दइ दे। भाग जा बस। छेड़िए खोले जाई। हट जा बस, ना तो भाई पाए तो बस बता दे। हई बछियो बड़ी निक लागत है, ये ले जाई। जा बस। नहीं दुकान धरिया, नहीं गोहराई कहा। के का? बब्बू गोहराई का?